चली आपन कुछ सामान धइ ले। आए हैं ने जने अतरे दिने रोज पहुँची रही हैं, जब अइहें जाए लगिहें तो, "अरे भौजी कुछ देबू, भौजी कुछ देबू?" जना भौजी डार हिलावत हैं। चली आई चौकवा से। अब पहिए बढ़िया बढ़िया चूड़ी धरे है कुल। अब पहिए तो उठा के लेके चल देंगे, उन्हें करही का बाटे। ये लुटही मारे बदे तो आवत ही नहीं। ये हमारे इतना बढ़िया कंगन बा, इतना अच्छा कंगन बा, एके धइ देखइबे न करब उन्हें कुछ। जैसे कौनो चीजिया देख लेती न, जैसे मालूम देत है कि सोचत हिन कि का पाई, का धइ ले, या पूरा अपन गिन गिन उठाई तो बढ़िया से उठाई धइ देती है कि ये देखा लिहे रहे वहाँ जो मेला में गए लिहे रहे है, कुल लिया लिया धइ लेबे। अब आज पहुँची हैं थुअन की नाय। नाम है कि ऐसे पहले अपन धइ ले भैया, हाली हाली कुल। हाँ, इतने आगे हैं। गजब भौजिये से मांगे चली आई, और ना केहू से मांग सकती। हम ही एक ठे बाटी इनके जिंदगी में। चौकवा से चली आई, लेके चल देई हैं। कुल अपन उठाई खाई देई। बहुत ऐसे मेहरारू। का करी है, ये ठे साड़ी बा, हमार मना काती है, दई देई का आई है, तो विदाई दे देई है। अब आई है तो मंगबे करिए, साड़ी कपड़ा देवही परी। जाए दे, एक एक आध दई पहिरहु रहे हैं, ये दई नहीं। हाँ, ये देबे करब साड़ी, आई है तो ये देब। और कुछ देबो नहीं। इतना निक के थाली पोस बनाए रहे, तो थाली पोस है, बेना है, मौनी है, ई कुल देख लेती तो जैसे मालूम देत है कि ये सोचत ही जैसे बिना जंगरे के बनावा। का करत होइहैं, ये गुना जाए पसारत होइहैं, बनाए लेत होइहैं, भर लेत होइहैं, भरे के बाद जाए परियासत होइहैं। यहाँ हम है दुपहरिया तिजहरिया इतना काम करी तो, लेकिन तब्बो आपन चाहे जैसे बनाइत है। ई ना कही कि एको दाग नाई हम नहीं बनाई। हाँ, अपन बीन बनाई के कही के धरब तब आवत ही। "ए भौजी, हमें यही दे दे, वो दे दे, आग भौरा दे दे, ले जाके चुराए देबे।" ये तब यही है। उठाई धई दे, सड़िया जाए तो सड़िया देवे बनाए। अरे राम हो। का करी, तनकी लोट ले, दुपहरिया भय बाटे, 1 घंटा आराम कइ ले, तब चली। अब ये ठे साड़ी बधाई देते, ये विदाई दे नहीं जाए लगी है। ए भौजी, भौजी रे। का है? तनकी आउ तो बहरवा, घरा में का घुसी हो? का है बताइबू? का बोल बतिया ली, आज तो जाई बाटे हमें। बतिया ली, बोल बतिया ली, जैसे ना गुस्सा लागत है कि मना कहत है कि का कही अब हम। आए कब से आई ना। का है बोलाऊ, कब से आए ना, जैसे मालूम देता कि बैठी रहे, बताइबू का है? या, या, बैठा। अरे भैया बतावा, जात रहे, कहे दोपहर में 1 घंटा आराम कर ले, तो तू तो जैसे अब हम जात ही अपने घरे, तू आराम का करबू? अब जाबू? और का, बार और झारत है, तई हमार तैयारी वारी कर दे, गठरी मोटरी तई बांध दे, बढ़िया कर दे। अब हफ्तवा में तू 10 दाएं अइबू महीनवा में, हम गठरी न बांध पाई। जब अपना झोला उठाए रहा तो जब माई झोला उठाए रहे तो ही मैं रोज ना झोला उठाई। माई अरे महीना, मनई साल भर 6 महीना में आवत जाए तो मनई इज्जत करत है भाई भौजाई, और तू रोज लेके पहुँची रहो भैया, हम न दे पाई गठरी मोटरी। ई देख हमार बरवा पकत बा। नाही, जिंदगी भर बिटिहनिया बनी रहबू, तोहार बरवा कहाँ पाकी? हाँ, देख भौजी, बरवा पाकत बा, पाकी ना? पाकत बरे। पाकत बरे, पाकत बरे, पाकी ना? का देत हऊ अम्मा? का देव रानी मेरे हाथी घोड़ा दे हरदम जाए, ऐसे चिल्ला तो जैसे हम बहिर बकलोल होई। बहिर बकलोल होई, काहे ना चिल्लाई? जा, जा, तू आओ, तब हमें कुछ चाहे, कुछ चाहे, का दे तो है? का लेबू? माई के हमरे हाथ पैर ना चलत, तो तू सोरहु के मलकिन होइगे, का कुछ देबू लेबू ना? सोरहु के मलकिन होइगे, कुछ तोहई उठाई दे जाई, हम का लेबे? हम तैयार होत हई, हम कुछ ना जाई, हम का नहीं, तो अपने भैया तोहई रहिए, तो कुल ले ले तोहई, हम चली जाई। हाँ, तू चली जा, हम भैया पर रहिए। ए, तो रह लेबे करबू। हाँ, रह ले, जा। हाँ, रह लेबू तू। भैया कुल कइ लेबू। भैया हमारे रहे ना। हाँ, जब देखा तब भौजी का देबू, भौजी का देबू। अरे भौजी हाथी घोड़ा देइहैं हरदम। का हमार बरवा देखत हऊ? का देखत हऊ हमार बरवा? जब देखा तब हरदम सही बात, तोहर आदत बहुत खराब बाटे। हाँ। वह देखी टोला मोहल्ला में सबके ननद आवत ही, कितने प्रेम से, कितने अथुअत रहत ही, और जाए लागत ही, भौजाई जब दे दे, तवन ले लेती। और तोहरा रानी मोरी का जानी कितना लाली से धरे रहत है। सड़िया उड़िया देबू? हाँ, साड़ी धरे, साड़ी दे देबे। निक के धरे हो, देखी कैसन साड़ी दे हो। निक के रही तब ले, नहीं ना ले। ले आई? हाँ, ले आई। ई जरन बाटे। ले ले भैया, दे देती, तोहार बढ़िया दे देती, लेके जा कैसो। दे, अब हम ऐसे पहिने, अब नहाई धोई तब पहिनी। बरावन बरावन धरे होइए, जौन केहू ना पूछत, उहे हमें दे। का बरबरात हऊ? कुछ ना बरबरात है। हला, इतना बढ़िया साड़ी बा, ये मंगाए रहे तोहरे भैया से अपने बदे। पहिरे ओहिरे का ब्लाउज ले जैसी है हो? पहिरे ना है, सी के धई देइत है। हाँ। अब वो हमरे न पो तोहरो होत है। तू हमसे मोट हऊ, तोड़े के पड़ी हमें। नहीं, तोड़ लू एक कसे के पड़ी, तोड़े के ना पड़ी, कसे के पड़ी। कस लिहू। चलो ठीक। मोट है, मोटैया हमार देखत हू आवत हू तब। का लगाए हो? अरे कुछ लगाए उगाए ना, वही रखे रहे तनकी धप्पा पर पड़ा, का लगाए है? मैचिंग के धगवा ना लगाए हो। हम सेट ना करी तोहरे नहीं, हम सेट ना चलाई, समझू? हम जब ना पाई तू कपड़ा हमें सिया मत दो, हम खुदे टेलर है, हम सी के पहन लेवा करब। आप सी के पहन लेवा करब। हाँ। बढ़िया हो। हाँ, जाओ, पहिरा ओहिरा, तैयार हो, हम विदाई कर दी, हम जाई। गला उला बड़क बाने, हाँ, बड़क बाटे, बहिया झींक बाने। अरे, काटे बिना बाई सी देवा करा। एक ठिया बाई सी देवा करा। अरे, का कि वैसे खाली पहिर लेवा करा, का ओकरे बाही लगाई हुआ फुआ? हाँ, तो का है बाटे? ऐसे पल्लू मारा, ऐसे लपेट ला। उ सीख सीख जाओ, वही पहिरू अपने घरे। लेकिन भौजी, एक बात कही, सड़िया ते ठीक देत है हमें। हमें बराबर है, मत देवा कर भौजी, कुल तोरा एक बात है, कम से कम साल भर में एक दो दिन आए जाइत है, कम से कम तोका आदर इज्जत करे के चाही ना। तोहार कम आदर इज्जत होत बा वही। नहीं, बहुत करत हौ, झ, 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 झ। निक के बिंदिया उन दुगो ना धरे हैं। बड़की बड़की हम लाई उतार बिंदिया। ले जा तू भैया, तू ले जा, जवन तोहे अच्छा लगे कुल ले जा। बराई ले? बराई ला। देखा, ई निक हो, ई निक हो। हे, ई बिंदिया जी ले जाई, तोहार भैया लियाइन हमरे बदे। अरे भैया, भैया हमार नाई हक बका। इहो निक बाटे। इहो नगद बा। ना निहाल ला, ये ललकी हमरे साड़िया पर मैचिंग बाटे। और लक्का ना निका। यही का धरे, टार्च हम इहो ले जाते। अरे रानी मरी, तोहरे भतीजवा खाई जाऊ जात है रे। अन्हेरो जो ऐसे खेले तो तनकी भी लड़का चीज वो उठाए जात हऊ। बाटू एकदम। अब जाब तक कुल धरब, भौजी रे। का अब है? कुल न खेतवा साँड़ चर लइए रहन, जानी? और सड़क न जाबू खेत बारी देखे तो साँड़ न चरिए, का मनई चरिए? हाँ बहनी, हम जाई खेत बारी निहारे, हमका एक बोरा चौरा दे दी, महंगा वाला दी। चाउर अब की ना भगवान बरसबे ना करें, हमरा कुल मुआरी कितना कट गया रहा। नहीं, हमें मोटका, मोटका मत दी, महीनका दे दी। मोटका महीनका रानी, अब की अक्का और हमरे चाउर भइबे ना किया अब की। काहे? हाँ, काहे? सुनत हो मुआरी कट के कितना भरत मनई। वो मशीनिया थोड़ी सी भरा रहा है कि वही भर आ जाओ तनी मनी। खाए पिए अपने खर्चा भर्चा भरे, वो एक बोरस, दू बोरस जैसे तो हो जाए। मुआरी इंजन लाग बा, बगले नहार बाटे। अरे तो इंजन लाग बा तो का जौन है के अनेरे भराई जाए, पानी से चली का इंजनवा? नहर, नहरी के दांती खेत बा आपन। नहर कहाँ आए रहा है? नहर बराबर आए रहा। अरे, तोहरे बतिया नहीं आए रहा। नहीं, मोहरवे में नहर बाटे तब बढ़िया पोखरी बाटे, पोखरी में लगाए, लगाए। तब पोखरिया में तो उबाई हुआ है। भैया बतावत रहन, इंजन लगाए खेत भरत है। ये दाई भरस होई गई धनवा। का वो उसका बनाए रहो के गेहूं हो का, के दा दूधा एक पानी, दू पानी दे काट लेबू। अरे दसई अठई ना भरियात रहा, लाइट वाला समय से वो लाग वैसे रही। बहिनी तोहसे मिलाए के, कुल मिलाए के जीत ना पाई, समझू? और एक बात और सुन ला, गेहूं, चाउर, दाल, पिसान, ई कुल हम दे ना पाई तोहन। बताई, एक बात बताई भौजी, हमहू लोगन पूरा हक ह, आधा बांट के ला ले ना, निपुरी अब इतना जान निपुर का जा, प्राणी मारी बांट ले तू काहे आधा? हम ना जे दे आवत हूँ, हम जा कुल ले ले जात हूँ। ना संतोष, कम से कम ई जरन तो छूट जाई, खाया है तो देवे बा। नहीं, जे दिन रही, तै दिन बरहा बिंजन बनाए खियावा। काहे ना खियैबू? चार दिन के ऊपर से लोलो फरका तो बांट के ले ले, जा ले ले बांट के। हाथ ले ले तो का का लेबू? का का लेबे? हाँ। बांट ले। बड़ा 52 बीघा पुदीना झुरा तो बांटे आ हऊ। नहीं तो हमका चाही। चाही जा मिले ला। और सुना, तोरे आटा चक्की बाटे, हमार मैचिंगे बिंदियो ना को धरे हो। जा है चिंगे मैचिंगे न लगाई दे हे। वो हम का कहत है? बाका। हाँ बा। हम का कहत है? ससुरे जाब तब बड़ी बड़ी बिंदी लगाई, झिंझी त रखे बाटू। यहीं से लगाई चली जा बड़की। नहीं, ऐसा ना भैया, खाओ कहीं है। हम कहे कि तोहरे आटा चक्की बाटे और एक बोरिया पिसान हमें पीस दे, गेहुआ चार बोरा धोआऊ है, कम से कम एक बोरा मेहनत ना देबू। जब आए थे, एक दुई बोरा गेहूं चाउर बनवाऊ है हमसे, और चार बोरा गेहूं धोआऊ है, पचवा तो छोड़े रहो हमके, हम थक गए, हम बेराम होइ गए, नहीं तो हमरे चक्कर वक्कर आवे लगी तो वो धोआए हो तू। कम से कम एक बोरा दे देवा करा। और ए भौजी, इतना इतना चना मटर दे दी। अब कहाँ चना मटर भर है? मटर अपने खुदे खरीद के आ रहे, कहाँ से तोहे दे दे चना मटर? वाह। रानी मोर, तू सपना अपना देखा, तू कहाँ कुछ चीज बाय जबरी बतियावत हूँ। हम यही सब दिन रह के गा, याद नहीं बात आए, मलिकाना करे तो। पहिले होत रहा चना मटर, समझू? हाँ। आज 5-6 साल से का, 8 साल से कुछ ना होत बाटे। 8 साल से मटर आँखी ना देखे के मिलत बा। काहे? हरियर मटर मलहनी उ मार्केट से खरीद के आवत है तो मनई खात पियत। बताई भौजी, होत है कुल, लेकिन वही बीच में तू आई हो, यही नाते कुल गायब हुई जात बा। ढोए ढोए नैहरे झोला, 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 झोला उठाए उठाए देत होबू, आए हो। काहे? हमारे यहाँ से ले जाइत है कि अपने नैहरा, तब तो हमरा नैहरा वाले खा जियत है। तोहार जौन हाँ, तोहार कमाई ले जाइत है कि नैहरा? तोहार जौन भौजी है ना, हाँ। हमरे सहेली के ना ननद है, हमसे बताए रही, कहत रही। हमार भौजी तोहरे सहेली के ननद है? हाँ। पूछी तो अपने भौजी से ना कि कौने सहेली के ननद हऊ? हाँ। हाँ। छपरा वाली के। छपरा वाली हो चाहे आगरा वाली हो। हाँ। बोलत हो। हो चला, चल, वहीं हो, चला, जल्दी से तोहा पहुँचाए दे, नहीं तो हम जात है। अरे, मेकअपवा कपवा न करे देबू? मेकअपवा करत है, जाम करत जात हूँ, गौने तो हूँ। गौने जाए तबे करे। पता न कौन लिपस्टिक धरे हो, निक लगता हो ना बस, थोड़ी थोड़ी धरे हो। और हम का कहत रहे, और माई हमार कहत रहे सतुआ भुजाई, हमें सतुओ दे दू। का तोहर माई पीस के दे ना उसे? तोहर पीसे को मोटका, कि चक्की हमार भैया लाई धरे हैं। का तोहर भैया पीस देता चक्की हमको? नाखून पालिश ये ना बा का? नहीं, नाखून पालिश नहीं ना। वाह, बम्बई वाली हो। भैया हमार ढो ढो ले आते, सोरहू मालकिन बनी हो। सोरहू मालकिन बनी। तनकी चला, हमार तैयारी करा जल्दी से। सोरहू मालकिन। ए भौजी, तोर बलवा बड़ा निक लागत बा। अमेजिंग। बदल ले तो हमार झीन झीन बाटे। दादा। अरे माई समान हो, बड़ी भौजाई हो। बेटवा के बियाह भरा, मैं ना काम करबू? का? करबू? करे लायक रही भौजी, करब, कुल करब, काहे ना करब? जब से तैयार ही ना करत है तोरे साथे साथे। हमें अपने घर लियाई ससुर है, हाँ। तो खाना बनाई खियाई। सच्ची? हाँ। चला तब, चला। चला, चला, काहे छिटकत हऊ? हमरे घर जाबू, जौने बैठ गज्जवा मारत हऊ ने, एक दिन में पता लग आई तोहरे। हमार बूढ़ा दिनों रात ऊ हल्ला मचावा दिन, ऊ हल्ला मचावा दिन। अब वैसे तोहार चलिए बा, तोहार बूढ़ा हल्ला न मचइहे, तब का सोहर गई है। सोहर के बात ना, केहू कहीं बैठे ना देती, सिंगार पटार ना करे देती, जानू। अच्छा सुना, एक बात बताई? हाँ। गोहूँ मांगत रहू। के तू सरकी चली जात हो गन्नो आवे बिना, पीछे सरका। सुना हमार बतिया, गन्नो महकवा वाली बात मत किया करा, समझू ना है। हमार बतिया सुना। बोला। एक ठे हम कलिया बनवाए के लिए आए हैं बाली। जानू? लिया तो जरूर है, लेकिन बड़ा महंग पाए है। कितने के पाओ? पाए 30,000 के। तोहरे लिए 30,000 कौन बनी? तोहार दूल्हा कै महीना में कमाई ली है। 30,000 के पाए है, लेकिन ये सोचत है कि भौजी के देई, अपने नैहरे देई, कि ननद के देई, भतीजा भरा भौजी और भाई के हम ना देवे जाई कुछ। बहिन के देई। हमार भैया भौजाई हमें खुदे गाजे रहत कुल चीज, हम का भैया भौजी के तो देवे? बहिन के दई देबू। नाही, बहिन वहिन के नाही देबे, लियाए तो है, सोचत है तो है दे दे। दे दे तू भौजी, तोहरे ऐसे क्यों ना भतीजवा भरा ना दे रहो। अब तो उहे भतीजवा ना भरा, वही संती देत है। अब की आए रहो, गेहूं चाउर बहुत हमार धोए बनाए दे, दे देत है। अब भैया कह के तू ताना जिन मारा करा। और भौजी ने तोरे ऐसन क्यों ना, और हम का कहत रहे, हमार मीना टूटी बा, मीनो बदल दे तू। ये देखा, बाली दे देते, सब तोहरे पास यही सब तोहार कुछ देवे मन ना कर। तोहर जितने देर अनवीर उतने तोहरे लाली धरे रहत है। तो जितने बड़ा चादर मिलत जा, हाँ। गोड़ फैलावत जा, गोड़ फैलावत जा, फैलावत जा, फैलावत जा। दूसरे के धनक कनवा राजा। तोहार नाम होई कि हाँ, भौजैया इतना आदर करत है। दे दे, नहीं, हरदम उधर कहा बाटे की। ये हो का? अच्छा, अब बनवा के लिए आए, जब से तब से यही बेगिए में रही के। देखी भौजी, बड़वार, तोसे बड़वार हो का? तो टिप्पी टिप्पा ना ले, हम कहे टिप्पो में नाटी ने बेगिया में, अब हम ले अच्छा, बेगिया लाई ले रहू। बेगिया उन्हें से मांगे रहे थे, हाँ। कहीं देखी भौजी। अरे देत है भैया, हला। ला बारी बारी अब जिन कभो के उसका खा। अरे हमार भौजी, तू कितनी निक हो। ऐसे पग फंसाई देखी। ये हम पहिन देख ले, अरे हमार भौजी, हम नैहरे कुछ ना पाए रहे, कम से कम अब हमार आदर इज्जत होए, हमार भौजी दे रही। अब तो हम चार कोसा कूदब, अब हमहू जराई सबका अपने देवरानी जेठानी के, हमका खूब बोली बोलत रही। देखी। हाँ, वैसे पहिना करा, उहो पहिना, उहो पहिना, दोनों पहिना। भौजी, बड़ा नीक लागत है रे। हाँ। है ना? जब बियाह करी पोता ना, तब एक ठे झुमका दे दी। बड़ी समस्या है। अरे, हमार भौजी तो बड़ी निक है। जाओ, तोर गोड़वा धइ लेई। हे भौजी, ना, हमार हाथ गोड़ हे भौजी, जाई हम तैयार होई। हाँ, चला, तू तैयार हो। मैचिंग चूड़िया उड़िया मंगाए हो? चूड़ी ना मंगाए है। तब भौजी, ई चूड़ी पहिना, कौनो धरे हो बैग हो? रानी में तोहरे लाड़ी से का तोहरे अंदर? आ चूड़िया का पहिन के जाई? हमार चूड़ी कुल गेहूं ओहूं धोआऊ, घर लिपवाऊ, इतना बड़ा घर तोहरे पक्को ना बाटे, कुल घर लिपवाऊ, चाउर बनवाऊ, गोबर रोज पथवाऊ, तो लगा गोबर ही होई गई चूड़िया। करी, देखी तो सबकर माई ना रहतिन, भाई भौजाई आदर ना करतन, लेकिन हमार माइयो अब बुढ़ाई ही बाटे, जौन चला, तोहार माई बुढ़ाई गया है, तो का से तोहार केहू आदर केहू करे चाहे न करे, तू जब हमार माई ना रहे भौजी, ऐसा आदर करो ना। हाँ, ऐसे आदर करा। का हमें तोहरे बात ही बुरा ना लगे, नहीं तो दिल इतना, इतना, इतना बड़ा बाटे। इतना, इतना, इतना बड़ा बा। तू एकर टेंशन मत लेवा करा, समझू? हम तब तो ऐसे आई, आई है भौजी, तो इतना नीक के आई, हम तोके जाने ना रहे। सब हमसे टोलवा पड़ोसवा केतना बिगाड़त है, तोर भौजैया ऐसे कहत है, वैसे कहत है, कहत है, "आई गए हैं ना खाए", हम तो ना मानी भौजी, तो इतनी नीक के है। नाही, हम तो का, अरे बहन बिटिया हो, अइबू ना, खइबू ना, रहिबू ना। देखा, एक बात और सुन ला, हाँ। अगर मांगबू तो कुछ न पैबू, हाँ। और ना मांगबू तो कुल पैबू। भौजी, अब हम कुछ नहीं मांगब, तो इतना जब जब अइबू तब तब हम जैसे अपने बदे कुल बनवाई, तैसे तोहरो बदे खान कुछ न कुछ बनवावत रहा। हाँ भौजी, कम से कम रक्षाबंधन हो कुछ दे देवा करबू, तब हम का, हाँ, अपने नहीं हाँ, देब रक्षाबंधन हो तो, हाँ। हमार भैया इतना कमाए, इतना कमाए भौजी, हम तो कहे तोरे इतना पैसा तोरे बैंक में रखे न जगह रहा है। हमने दान पुण्य करा, गरीब दुखियन दान पुण्य करा, भगवान करे तोरे दिए रहा है। आ गरीब में तो दान पुण्य करबे, तू गरीब हो का? अरे गरीब नाही, ननद कितनो रहतिन, गरीबे रहतिन। हाँ, नैहरे से पावत हिन कि ना? अच्छा, तो हो जा, तू कहत ना हमार भैया देत हैं। का हमार भैया, भौजी, हमार माई बाप हमें बहुत देत हैं, बहुत तब देत हैं। भौजी, ऐसे हमहू बखान करब, हमार भौजी इतनी नीक के हमरे माई के तो हाथ पैर ना हो। तो कही तो, हे भगवान, ऐसे भाई भौजाई, इहे भाई भौजाई, इहे माई बाप हमें हर जन्म में मिले। तब का हुआ है भौजी? अब हमार बाबू रोज फोन करत हैं, "का बहिनी, कैसे बाटू?" माई हमार 10 दाँय फोन करी, "का बहिनी, कैसे बाटू?" तब? खाना खइलू, खाई बदे हरदम फोन लोगन करे ने। तब बतावा, तब ऐसे हमहू बखान करब ना। जानू, काली उतना देर में वीडियो कॉलिंग भैया हमार करेन, बतियान, दोनों हमार बहिन बतियाइन फोन करके, हम ही फोन काट दे, हमें टाइम ना रहा। तब बतावा। जानू। तब बतावा, तब वैसे तो हमरे साथे करल करा। हमार कुल भैया हमार बहुत अच्छा है। हमार भैया कुल ऐसे अच्छा ऐसे सब एक दूसरे के जैसे चाहत करे, मने केहू कमी काहे महसूस होए। अरे चला, तू तैयार हो, बासा जी, चला उठा। का भौजी, बियाही हम ना, तू इतना मया कर दू, इतना सामान दे दू, तो आज छोड़ के हमार मन है कहाँ पे जाए के। रहे दो, तुम बिहान जाओ, जाएगा। बिहान जाई? हाँ, बिहान जा, जाएगा। लेकिन घरा कह दे आई, आ जाए, आई। जा, जा, फोन कर दू, मने कर दू। गप्पुआ टेम्पू बुलाए है। जा दे गप्पुआ पप्पुआ के टेम्पू। अब्बे आई, ओकर डीजल पेट्रोल जाई, त हमें चार ग्रुप का देख जाई हरामी, कैसो कैसो तैयार आ, जा देबो, पैसा दे देबो के, का तो का बनैबी आज भौजी? तू यहीं रह, तू तो आज हम मटन बनाई। सच्ची? हाँ, आज हमारा मटन खाए के मूड हो। लाओ रे फोन, मने कह दी, फोन ले आओ। हाँ, बा मन, ला। ला। फोन करके मने कह दा। हेलो, नहीं रे जी, ना हो। ए मोटकी भैंसिया जिन का बताए, तो टेम्पू फूक देब, जा रही है, टेम्पू वाला बने। हाँ। अरे, कहते बिहान आई है, का चिल्लात है? अरे, अपने पड़ोसो एक बार ना मजाक करत बा, बका एक चार थरिया खाए भाऊ, मोटाए भाऊ। कहता, हाँ। आज ना जाबे, बिहान परो जाबे। हाँ, भौजी मटन बनावे खातिर खाए कोई त आ जाए, भैंसो खाई लिया। हाँ, सबेरे अइबा तबे पइबा, नहीं त हड्डिये चबाबा तू। चली, आज हमने मटन लियाई, आज हमरो हाँ, सवेरे आया, ठीक बा? अच्छी बनाई। हाँ, तब बिहान ले चला। हाँ, तेल भरा देब, खाली तेल भराइब हम, भाड़ा ओड़ा ना देब। गाँव बहिन बिटिया है, तलोन भाड़ा लेबा, भाई बाप है, हाँ? हमारा? नहीं कहा, मजाक करत है। हाँ, ठीक बाटे। चलो, ठीक बा, रखा, रखा, रखा। ठीक बा, रखा। बकवास करे लागत है फोन लगावते की। बेचारा लेकिन बड़ा बढ़िया बाटे। तैयार हो गया। हाँ, चला, बड़ा बढ़िया बाटे। जाओ। ए भौजी, हो खियाई दू, कहत बा हम आइ जाब 9 बजे। हाँ, तो बोलाइ दिया। हाँ, ठीक बा। तब हम आपन सड़िया उड़िया धइ ली, तब चूड़ियो मैचिंग मंगाइ लेब। हम ही मंगाइ लेब, ठीक है? हाँ भौजी, चला ठीक। नहीं, नहीं, लहसुन वहसुन छील नहीं हम। लहसुन ना। हाँ। ताकि मसाला वसाला पीस ना हो, अब्बे आई। अरे भौजी, तो इतना मसाला देबी, हम इतना मसाला पीस नहीं। हाँ, पीस ना हो, मंगाई, सही मंगाई, 2 किलो मंगाई। निक लागत, वैसे पता है पहले का, लेकिन हेराई जाई ना। नहीं बहनी, हेरवाऊ जिन, 30,000 के बड़ा महंग मंगवाए है। जानू, ये बनवाए है, सोचे रहे हम यही बलिया बदल के अपन उहे पहिरब, लेकिन अब जाए तो तोहसे निक थोड़ो बा। अरे हमार भौजी, भगवान करे हमरे ऐसन भौजी भगवान सबका दे। चला। चलत हई, हाँ। हम जाते खेते, अब तू अपन बनवा उनवा, हाँ? ठीक बाटे। के लइका है? अरे हम जाते बा, मंगाए देब ना तोहरे भैया से। चला ठीक बा। भैया कब अइहैं? आवत होइहैं, अब हम फोन कर देब, वहीं से लेत अइहैं। चला ठीक बा। ठीक बा। कदू हमार मैचिंगिया के कैसे जामुनी कलर है, कदू 2 दर्जन, 1 दर्जन पहिरब भौजी, तब कंगन लगाए के यहाँ तक हो जाए। 2 दर्जन। जब इतना कह दू, तब इतना चक्कर में कौन सा चलो मंगाए दे, तोहे चूड़ियो मंगाए दे, बस। बस, बस। खुश हऊ ना? खुश सही हम। इतना जान लू भौजी, अगर बहिन बिटिया घरे के लक्ष्मी होथिन, अगर खुशी तोहार दुआरी डाकिन, तबे लक्ष्मी घरे में खुशी से आवत हिन, इतना जान लू। हाँ। जान गयो ना? एकरे माने तू कुल जानत हू, तबे इतना नंदे का आदर करत हू। करब न बहिनी। हाँ, तो वही से हमहू सीखत हई, हमहू अपने नंदे कैसे आदर करब। हाँ, ऐसे करू। तब का? तब का? चला, चला। ठीक बा। जाई खाई दई।